Hello friend, welcome to back my YouTube channel. ये चैनल ऑफिशियल बार आपका स्वागत करता है। आज हम आपके लिए लेके आए हैं अखिलेश कॉमेडी शो का धमाकेदार कॉमेडी, जिसको आप देखकर हंसी नहीं रोक पाएंगे। का सुनात नाहीं ना, एकदम कहा चाही। चुपचाप लौट चला, ना तोड़ देब मार ते मार, बता देत ही तोका भाई हम। अरे, तो काहे इतना गरमात है यार? हम कहा था, चला घरे पहुँचावा, बताई। तू ऐसा ना मन। का बा? चला लिया के। अरे, नहीं, चढ़ के, चढ़ के बा। अरे, तू, चल ना। अरे, जल्दी निकला, लेट होता, पता ना कान क्या करत रहा तू। तोका सब 10 घंटा सादे बाद लागत है। जा खाबो, बैठ गया होते हैं। नहीं, है वो, हमने मारत दिया, ये 10 घंटा लगावत दिया तैयार में। कहाँ? और कहाँ एका लेके जाता है तू? तो केकरे सहारे घरा छोड़ी एका हम? ई सहुरे कहत रहे कि भैंसी ले ले, वो खरीदी हो, तू लेके चलते फिर। अरे ले चलबे करी, का कोनो कहे वाली बात है, का है मैं? ले अच्छा भाई, गियो जटांगा। अरे तू ही ले चला। अगर दिलवन जो है, कहे क्यों गाड़ी बोला ले तब तो नहीं। गाड़ी बोला ली, बड़ा दूर है, पैदल चलो भाई, गाड़ी बोलाओ तो का हम। ला फिर लाद के ले चला, ला भैया दे। चला ना, हाथ पकड़ा जल्दी। अब उठे। चला। चला। पता ना बैगियम का भर देई है, इतना मार गरुआत है, जैसे लागत है हुआँ टिका जात है 2 महीना खातिर। तो कपड़े तो भरे ही बताओ ता, बियाह गवन परा, कपड़ा पहिरे के ना लागे का? काहे सिंगिया हुलिया दिया? भले चली चलू। अरे तो कपड़ा भरे आई, एकर मतलब ना बा तो पूरा घर कपड़ा भर ले। अरे गदेला कपड़ा भरे ही, आपा भरे, गाँव भरे के ना भरे ही कपड़ा बतावत हा तू। अब हमारे कैसे ले आ? एक खिले आई बस। एक खिले आ, हैं? बाकी हम चड्ढे में घूमब। चला अच्छा, अब गदेला गरू हाँ इमे। हाँ, गदेला गरू है। काहे कि तू हमका दे या का कहती हमें सोखा भर के ना। ले गदेला तू ले ला, हम बैगिया ले लेब, ले। ले, ले कह के। हट। पातर पातर मेड़े डाँड़े लियाए चलिहे, जब कहा गाड़ी ओड़ी कैला त ना सुनिहे। मेड़वा ना पातर यार, तू खुदे मोट बाटू, ये तोका मेड़वा पातर जनाता है। ले गदेलवा लादा, हम ले चल ना पाऊ, मार गदेलवा लादा कह के, चल ना पाऊबू। नहीं तो हम का कहते बकायदे हम चलत है मऊ ना, ये तो ये परेशान कर दिया है, रहो। चला भैया, चला तनी दूरी फिर अबहीं ले लेंगे अगुआ। 10 घंटा सजिहे, ओकरे बाद मरिहे एकदम घाम कर दई हैं। तो का करे बताता, दू ठी ले भाई, आगे, आगे ना जा, साथे साथे चला। चला। पकड़ा एका। ले फिर लड़कियन ले। हाँ, लड़कियन चल। लेबे करब। रुक जा रे। आओ बैठा कहुआ पे। कहुआ बैठउबू एका? अरे बकरिया छोड़ देब त भाग जाए अबहीं। आ तू आओ बैठ ले मुड़वा हमरे, हाँ? तू के बैठा लिए मैं कहर के। नाही गदेलो तू ले चला, हम चली चलब। चला। आ झोलवा बैगिया? ए, ये बा है। पकड़ा बा। ले। चला, एक झोला में ले चलते ही। पता ना आज अपर पाऊ नहीं। चला, कहत निसके बाटे तब तो। ज्यादा मुँह चबर चबर जिन चलाऊ। और चलत तो आऊ हुआ, एक बात ध्यान रखे। कथा का है? दारू पी के बेवड़ाई करा जिन, अबकी बताए देत ही। तोका का लागत हम दारू पी के बेवड़ाई करी थे? और का, बहुत नीक रहता का हुआ तू? तू आपे देखा, जौन दूसरे मेकअप सामान लेके अपने झोला में भर लेथू ना, हम केहू लेके ना भरी सामान है, तब की केहू भूले में धई दे रहन हमरे बैगी में। ए हाँ, भूले में धई दे रहा, मेकअप करे बिना लेबू, अगर धई लेबू अपने झोला में, तो का हम बेवड़ा लागत ही? बेवड़ा लागत है, जा चल गया, हम जाबो हम ना। नहीं, हम चोट्टी नहीं यही। नहीं, हम बेवड़ा ही हम। चला अच्छा। चला अच्छा, कहीं मूड खराब कर तू। बैठी रहो, बोलू जिन। तई ये पैंटवा चढ़ावा तो। पैंटा खसक जाता, कोट पैंट पहिरी हैं। कोट पैंट ओकरे सूट करत, जेकरे चार चक्का गाड़ी रहत है। हाँ, तो मेकअप ओकरे सूट करत, जेकरे का बात है, पैसा रहत है। तोरी खान ना दूसरे घर जाए, मजूरी करे, गेहूं काटे, पियरा काटे, अहियां तक आलू बीनत का मोबाइल रिचार्ज होए। तोहरे लग तबो ठीक है, जौन दिहाड़ी के कोट पैंट पहिरे हैं। हाँ, तो तोहरे लगे महू ठीक है, समझू ना? 350 रुपया कमाए प्रतापगढ़ में तो कोट पैंट खियाए ही। हाँ, तो उहे तोहरे सूटो करे 350 रुपया। चल रे, आओ। अरे यार, फालतू गचर गचर बोलू ना, हम बता देत ही। कैसे निचवा आइए बे तै? अरे, हमका बहुत थकाई लागत है। कौने दिशा में लेके चले हम मोटकी का ए, सुहाना सा डगर रोडे चिटकत बा हो, चिटकत बा। मन भर गए हमर देखी तोर सूरतिया, हमका दूसरी अब चाही। का लखत या चलत रहा ना? ढंग से चला, चला, हमार दिमाग ना खराब करा ढेर के। दिमाग तो आप पहले न खराब ही है। जना अपना कम मोटा, हमका मोटकी भैंसिया करे बैठा हाँ। हे भैया, उतरिया भाई, नहीं तो हमका लागत है हम यहीं निपुर के एकदम बेकार होइ गया। हाँ। चल लेबा भैया पैदल? चला ठीक है, चला तनी दूरी। का तो सोहताइली का? चला भाई, तनी दूर में पहुँच जाबे, कितनी देर सोहताबे, घाम बहुत तेज है। जितना घाम लगे, घाम ना लगे, वही ज्यादा तो हमारा ढील पैंट होइ जाता है, इन्हन लादे लादे। चला अच्छा है, अब चला। आओ। जय राम भैया। जय राम। बहुत सूरत। हाँ। पेठा लइके यहाँ रसगुल्ला ना रहन का? का कहत हो, रसगुल्ला? असल में रस्सी बचा है भाई, अगर पियत हो तो ले ही, रसगुल्ला तो ना है बा। अरे नहीं यार जीजा, रस्सी उस्सी की नहीं जरूरत ही है। अब हम तो कोनो तकलीफ ना है भाई। ना जीजा, तकलीफ कौनो ना है, बस ये तोरे हियाँ रोड बहुत खराब है यार। ना, हमरे हियाँ रोड ना खराब है। हमरे हियाँ के आदमी वो खराब है यार, बनाई ना देते हैं। अच्छा। हाँ, एकदम पास भा होइ गिरा एकदम चक रोड, जानता है? हाँ, हाँ। लेकिन सब बनाई ना देते हैं। हर गाँव की है नियम है ना, हाँ। कि अगर कौनो काम होए लागे तो हम अड़ंगा डाल देते हैं। बस उहे होबे करत है। दो चार ठे पिछाली होइहैं तोरे गाँव में। अरे यार, रहा दो चार ठे ना यार। और रहा कऊ मनई यहाँ नंगा लच्चा हाँ सब। चला ठीक है, देखे मामा, हम आवत तनी आगे व्यवस्था देख लिए। यार ठीक है, देखत ही। सही तो है यार। यार, पता नहीं कि पगला यहाँ का। देखत कहूँ ना। पनियो गरम लइके आया, ठंडा ना लगे। कहत ही? का? ई बतावा, दुल्हनिया के देब ना का लेहे है? नाकी के नथुनी लेहे है, और का लेब? नाकी के? हाँ। ई कौन नाकी के नथुनी होत है? अरे, अइने जौन पहिने जात है निकुरवा में। ए, हम जाने जौन बोलला हवा नाक होत हो के। चला अच्छा, चल आओ। बहुत थकाई लाग गए सही में। ठीक है तो बा। अरे हट। बाजो जना सुनाता घर में हवा। हाँ, सुनात तो नाय बा। का भैया? ठीक है, के सब ही? यार, तोका नहवा ना जाता है, बराती न जाएगा? ए यार, कौन बरात अब जाए भाई, हमार शादी बीत गया, हम हनीमून मनाए के लौट गए घरे। या देखा। कब बियाहवा रहन भैया? अरे, हमार तो 29 फरवरी रहा, तू सब आ जावत।